हरा, नीलू कार्टून कॉमेडी में तुम्हारा पंचन का स्वागत है। तो भैया बहनी हरा, चैनल का सब्सक्राइब कर लिया करा, बिना सब्सक्राइब करे अच्छी अच्छी वीडियो नहीं होती हैं। काहे नहीं समझते मोर बात? तो चला फिर समझदारी दिखावा और सब्सक्राइब वाली बटन दबावा, वीडियो का लाइक करा और ठोक के कमेंट करा और जम के शेयर करा। राम देहि के आमे कहत हूँ सतनया वाली काकी, तुम्हारे लड़का का कहे रहे हूँ कि दो चार कुंटल खोवा ले आवा बाजार से, तो राम दे मोया हलकानी पटा जाए। अब मुही इतना खोवा औंटा भारी कष्ट आ जात है। न मैं आज तक अपने मइके में खोवा औंटे आहूँ और न मोह कीन होता है। मोर अम्मा मोर भौजी करती रही हैं। अरे बसंती, त मुही का कहती है? मैं तो कतो नहीं औंटते आहूँ। जब तक मैं खोवा औंटे तब तक मैं अपन टीवी ना देख ले हूँ। पर का बताऊं तुम्हारे लड़का का, वैसे तो अबे देखिया होरी अउते अपने बहिनिन भर का गंडन बैठा दिया है कि ले मो बहिनी आए के खवा बना। और आज नहीं देखाती कौनो बहिनी की आके खोवा औंटे। और गुजिया खाए का तो लपर लपर करती हमें कि मोका सूंघे तक का नहीं मिलती हैं बाद में। अरे होई बसंती, साल भर के त्योहार आए, नंद तो आ जाती हैं, या मना चिढ़ा कर, बिटिया आए। आए काकी, तुम मुहिन तना कहती हो, तुम्हें का लागत है मैं उनसे चिढ़ती आहूँ? चिढ़ती न हुआ हो काकी, उनके गुण इन तना के हमें, यन ठो छो नहीं है, वन ठो छो नहीं है, धई कह के टाठी फेंक दे हैं, कतो ना पूछिए कि आ भौजी तहूँ खा ले, इन तन का मारिस लागा करत ही, अने तुम्हें मुँह कटती नहीं है। अम्मा, अम्मा, वो टोपीलाल हमार पिचकारी तोड़ के फेंक दीजिए, जौन मैं लाई हूँ बाजार से। तोरवा डाया, होइगा तुम्हार जीव जुड़ा गा। यही से मैं वही अटरिया में बुसहा में गाड़ के धर दिने रहे हूँ कि जिन्ना होरी होए उन्ना निकारा। पर तुम इत्ते नालायक, इत्ते नालायक लड़का बिटिया मो पैदा भय हो कि का बताऊं। आहिन तो अम्मा तोरे लड़का बिटिया, पर हम जान के नहीं तोरे आहिन। हम दोनों भाई बहनी खेलत रहे हैं, वो महारैया आवा है टोपीलाल, धई जीत के तोड़ के फेंक दीसे, ऊपर से भैया का मारत हवे। अच्छा, वही के इतनी मजाल कि मोर लड़का के ऊपर हाथ डालत है, पिचकारी का पिचकारी तोड़ डाइसी, ऊपर से रंगबाजी दिखावत है। चल, चल, कहाँ है, मुझे बता, मैं आज एके अकल ठिकाने करत हूँ। चाची, थोई मो खोवा दिखे तो, औंट डारे ना हो तो, मैं आवत ही हूँ। रुक जाए, तै मो आज पिचकारी टोरे है ना, मोर अम्मा ना तो आके खपरी से टोपी न उड़ा दे तो बताए, जौन ये फिक्स करे टोपी फिरत रहत है तै। तो ज्यादा धमकी न दे वही, तोर अम्मा कतो के डीएम न हुआ, न कतो के डान आए, डराते नहीं आहूँ, समझी? तै अबे धोखे में न रह, तै अबे धोखे में न रह, तै अबे मोय अम्मा का नहीं जानते, पूरे इंडिया भारत में फेमस है मोर महतारी, समझे? तै मो पिचकारी टोरे है ना, देख आज तोही कैसा स्वाद चटाई। काहे टोपीलाल, कौन अस माइकी या बताते है कि मैं कतो के डान न हुआ हूँ? दिखे है भला डान कतो? न दिखे हो तो देख ले मुही का, नहीं तो ये ठो पर पर आए के धर दे हूँ, जौन तन के महतारी वहिन तन का पूत। खबरदार बसंती, जो मोही या मोय लड़का का कुछ एक शब्द कहे, धई बांसा फोड़ रही हो, आई बड़ी पिचकारी वाली। ई एक ठो पिचकारी टूट गई तो मोय लड़का का आँखी दिखाई है, टोरी औ टोरी जा, का कल्ला है। ओए, बिगड़ायल लड़का के बिगड़ायल महतारी, हाथ नीचे आ जबान में लगाम लगा के बात करे। होली का त्योहार है, यही से बोले नहीं आहूँ। आ नहीं तो तुम्हें महतारी पूतन का इन तना खेलौटी खेलौती हूँ, इन तना खेलौटी खेलौती हूँ कि पूत का तोय पता चल जात कि कहाँ के डानी आहूँ। अरे, अरे, गम धर, गम धर बसंती, तोहे डराती नहीं आहूँ। ना करियो हाथ नीचे, ले, ले, ना करियो, ले, ले, का कर ले है? मैं का कर ले हूँ, मैं का कर ले हूँ? ये देखे खई, ये देखे खई तोही। अरे यही तो टोर के फेंक दे हूँ। तो लड़का मो लड़का की पिचकरिए या फेंकीसी टोर के, मैं तुम्हें दोनों जने का टोर के फेंक दे हूँ। बस त्योहार का लिहाजा करत हूँ, त्योहार का लिहाज न होत ना तो तुम्हारी दांत वांत सब बाहर का होत, लटके नहीं तो लड़का के टूट के नीचे गिर के होत। अरे मोर बसंती रानी, अरे मोर बसंती रानी, का तो त्योहार का अपन मूड खराब करत हिया। मुही सब सतने वाली काकी बताइसी, चल, मैं तू लेवावे आए हो, घरे चल, दंगल न रोप। होली का त्योहार आए, बुरा नहीं माना जाता है। अरे, अरे, अरे चमेली के फादर, तुम कसत बात कहत हो? तुम मोहन का उल्टा समझावे आ गया। अरे ये टोपीलाल का, टोपीलाल के महतारी के देखत नहीं हो घर मुर्री। हे बसंती काकी, बुरा न मानो, होली है। देखिए बसंती, ई लड़का बच्चा है, ई होई जाती एक है, बाद में हमें जुझवा देती। अच्छा चल चुप्पा घरे, काम बूत देख, होली त्योहार आगे, खबरी में का त हुई इनके बातन में परी है। अब भैया बहनी हरा, तुम का ये लड़का बच्चन के लड़ाई में होती दस देखे परे हो? अरे काम करा ना अपन, वीडियो का लाइक कर लिया, हमारे चैनल का सब्सक्राइब कर लिया। ये लड़कन बच्चन के लड़ाई आए, बुरा ना मान्या, और ना कोनो अपने मन में विचार लाया, ठीक है? हंसी खातिर बना है। चला फिर मिलबे अब अगले वीडियो में, तब तक के खातिर सीताराम।